देखित बाटे बनवारी बप्पा के यहाँ, लेकिन अभी तक आए नहीं। कहत रहे कि अइबे हम दुपहरिया में यहाँ, जब सब जने हमार पतोह लोगन होइहैं ना, कहूँ चली जइहैं, हैं? अब बुढ़िया हमार कहूँ चली जाई, तब बनवारी बप्पा अइहैं। हमरो पतोहिया नाय बाटे, गई है गोहूँ काटे, हैं? अउते तो हमका लइ जाते, टिकिया खवाए लउते, बहुत मना कहत टिकिया खाए के हमार, और जाते एक ठो बनारसी साड़ी देवाए लउते, हैं? लेकिन अभी तक नाय आए, के जाने कहाँ रहि गए। आजा, आजा, हो आजा, आजा, जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगी, जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगी, मैं तो मर के भी तुझको चाहूंगी, आजा, आजा। का बताई बहिनी, जान परत है ना, दिना एकदम पहाड़ खतन होइ गवा है। हाँ, दिने नाय कटत बाटे। हाँ, जब तक अपने बनवारी बप्पा के देख ना ली ना, हमार मने नाय उतरत बाटे। हाँ, कब अइहैं बनवारी बप्पा, उनका देख ली तो हमार मने जौन है ना, भर जाए भर। हाँ, हमरो आदमी नहीं बाटे दुनिया में यहाँ, का बताई, दूसरे के आदमी से काम चलाइत बाटे। हमरे आदमी का मरे 5 साल बीत गवा है, उनका याद तनको ना आवत है, जितना हमका बनवारी के बप्पा के याद आवत है। हाँ, इतना स्मार्ट बाटे कि का बताई। हाँ, अउते तो लिहा चलते हमका घुमाए लउते बजरिया के यहाँ, टिकिया खवाए लउते, सड़िया एक सुतवाए लउते। हाँ, मना नाय लागत है तनको हमार, दुअरिया पे यहाँ रखाई थे कितना देर से। अरे हमार रजनानी, देखो हम आए गए। यह देखो, मने अब तू आए बाटे, इतना देर लगाई दिया है, तो रास्ता देखत देखत हमार अखिया जौन है ना, चन्हाई के चन्हाए। हाँ, इतना देर लगाई दिया हो। हे, ऐसे काहे बोलतू है? हैं? देखो, हमहू बूढ़ पुरनिया बाटी ना, हैं? अपने मलकिन का कौनो मेरे समझाए बुझाए के कुछ ना कुछ बहाना मार के आवे के पड़त है। और जनते हमार तीन पतुआ बाटिन और तीनों के तीनों सीआईडी बाटिन, सीआईडी। हाँ, हमका रखावा करती हैं तीनों जनी। अब कौनो मेरे वो गई रहा खेते कहीं, हाँ, गोहूँ काटे खरती, तो चुप्पे निकरन बाटे साइकिल लइके, हैं? तोहरे खातिर तो आयन बाटे, इतना रिस्क लइके, हैं? तू ही बताओ। वो तो तुम बतिया सही कहत हो ना, लेकिन बड़ा देर लगाए दिहो। 1 घंटा से हम दुआरी पे यहाँ बैठी बाटन। अब कहूँ हमार पतोहिया आ जात ना, तो हमार दोनों जन की जौन पोल है ना, खुल जाई, खुल। हाँ, अब बताओ, कहाँ चले खाए? चलबो कि ना चलबो बजरिया कहीं है? अरे यार, हमार बिल्लो रानी, तोहरे खातिर तो स्पेशल आयन बाटे, हैं? अपने घरे बहाना मार के। चलो, चलो, बैठो, तुमका टिकिया खवाए लाई, और का बोलता है, एक ठो साड़ी नवा खरीद दीता है, ठीक है? चलो, चलो, बैठो। लेकिन तोहरे साइकिल में तो कैरिलिया नहीं बाटे, कहाँ बैठबे? तुम ही बताओ हमका। अरे यार, तू कैरिल के का बात करतू है? ये आगे डंडा नहीं बाटे, आगे तुमका बैठाए के चलेबे हम। हाँ, और इतना बढ़िया दोनों जने बैठ के जावा जाई, गाना गावत गावत जावा जाई, ठीक है? अच्छा ठीक है, चली से बैठी थे तुम्हारे साथे, तुम्हारे साथे जौन मजा आवत है ना, केहू के साथे नहीं मजा आवत है इतना। हाँ, चलो बैठी बाटे। अरे यार, अब उतरबो करबो कि ना उतरबो? हैं? देखो, बाजार में है तुमका टिक्की खवा लायन, हैं? एक ठो साड़ी खरीद दिहन है, अभी तुम साइकिल बैठी हो, हैं? देखो, टुबलिया पे है तुमका ले आयन है, यहाँ कोई ना आवत जात बाटे, हैं? यहीं हम दोनों जने मिला जाई, यहीं भेटावा जाई, ठीक है कि नहीं? अच्छा ठीक है, ले बैठ गए बाटे, आओ तुम बैठो हमारे साथ है। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात है, रुको बैठी बाटे हम तुम्हारे साथ है। हे सुनो, कौनो गीत तो सुनाओ हमका तुम, हैं? हमका तुम कितना मोहात हो, कितना प्यार करत हो, हैं? गाना गाय के सुनाओ तो कुछ। अरे यार, तुमका गाना का गाय के सुनाई, हैं? तू हमरे तन मन धन कुल जगह हमरे बसी बाटे, हैं? तुमका गाना का सुनाई? हाँ, वो तो है ये बाटे, हैं? तब कौनो सुनाई दिया। ऐसी दीवानगी हो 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 हो, देखी नहीं कहीं हो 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 हो, मैंने इसीलिए जाने जाना दीवाना तेरा नाम लिख दिया, तेरा नाम लिख दिया। अरे, तुम जौन गीत सुनावत हो ना, बहुत नीक लागत है हमका। हाँ, बस तुम्हार जौन है ना, ऊपर के तनी भर मुड़वा के बरवा झर गवा बाटे, बाकी एकदम फर्स्ट क्लास बाटे हो। हाँ, और तोहरे मुछिया पे तो हम तो फिदा हो गए, फिदा। हाँ, एकदम जैसे फौजी लागत है, फौजी। हाय रे मोरी मैया रे मैया, ई हम का देखित बाटे? हैं? हमरे का बोलत है बुढ़ऊ, हियाँ का करे बैठा बाटे? हैं? मने टुबलिया पे है, हैं? बताओ लिहाल, हम तो कब्बो नहीं सोचे रहे कि मने हमरे बुढ़ऊ हियाँ बैठा होइहैं। हाँ, ई औरतिया कौन बाटे, दुई दुई फुग्गा बांधे ही? हैं? देखी तो के हुए? अरे ददई रे ददई, ई तो चटकिलिया के बूढ़ा है। हैं? ओ हियाँ टुबलिया पे यहाँ बैठी बाटे। हैं? मने हमरे बुढ़ऊ के साथे ई का मने चक्कर चलत बाटे इनके दोनों जन के? हम तो जानी ना पाए बहिनी कि इनके सबके चक्कर चलत बाटे। हाँ, हम सब हियाँ धान काटे गए, हमका प्यास लाग तो हम सोचे कि चलो जाई पानी वानी भर लाई तो है, प्यास लाग होई, ललकी देखनी है प्यासी बाटिन। हाँ, लेकिन हमका का पता है कि हमरे बुढ़उआ बुढ़ापा में यहाँ माल खोजत है। हैं? देखी तो ई का हुअत बाटे, जाई थे देखनहिया के बुलाई ली थे, वहू तो देखाई, हैं? कहूँ हमार अखिया धोखा तो नाहीं खाती ही। का टुकुर टुकुर तुम ताकत हो, हैं? का टुकुर टुकुर ताकत हो? बताई दे हमका। ए, तू ही का ताकित है रे टुकुर टुकुर। हाँ, तोहर अखिया देखो, कितना नीक लागत है। ऐसे मन कहत है ना, तोहरे अखिया में हम हमेशा डूबा रही, डूबा। हाँ, तोहरे अखिया के अंदर हमका ना पूरा ब्रह्मांड नजर आवत है। इतना सुंदर सुंदर तोहर नीली नीली आँख बाटी। हाँ, कितना अच्छी बाटी है ना, तू कितना स्मार्ट लागत है। हाँ, भले तुम्हार उम्र होइगा है, हमार उम्र होइगा है, लेकिन अभी तुम्हें जवानी एकदम थरथरात ही जवानी। जब देखो हमहीं का तारीफ करा करत हो। ना इतना हमका तारीफ करा करो, नजरी आए जाबे, नजरी आए। हाय रे ददई रे ददई, हे बड़की जिज्जी, जौन तू बतिया कहत रहे हो ना, और सही में है, ई तो बुढ़उए आपन हुए। हाँ, कवन में कुर्ता पैजामा पहिन के आए बाटे, लाल लाल वहो। हाँ, और ई चटकिलिया के बुढ़िया के साथे काहे का बैठा बाटे? हम तो कब्बो ना सोच पाए ना बड़की जिज्जी कि चटकिलिया के बूढ़ा यही में निकर जाई। हाँ, जौन अपने सबके बुढ़उआ का फंसाई ले। का बताई बहिनी, कलयुग चलत है, कलयुग। हाँ, आजकल के बुढ़उआ माल खोजत बाटे, अच्छा अच्छा नीक नीक सामान खोजत है बुढ़उआ। हे बड़की जिज्जी, हमका का लागत है ना, इनके सबके पोल जौन है ना, खोले के परी, खोले के परी। हाँ, देखो, बूढ़ी आपन सासू अम्मा जहिन ना, इतना उनका मोहात उन बुढ़वा कही है, लेकिन बुढ़वा देखो, बहिरा मुँह मारत बाटे। हाँ, चले के परी और सासू अम्मा का बतावे के परी। हाँ, तब जान पइहैं सासू अम्मा। सही बात है बहिनी, सही बात है। तब चलो, चलो जीजी, चलो, फटाफट सासू अम्मा का पूरा खबर जनावा जाए। तब इनके सबका जौन है ना, हालत खराब करिहैं सासू अम्मा। ठीक कहे थे कि नहीं? चलो जल्दी चलो। बड़ा देर हो गवा है, अभी तक बनवारी बप्पा नहीं घर का लौटे। हैं? कहत रहे कि यही चौराहा जाइत बाटे, एक ठो कटिंग चाय पी के अइबे। हाँ, लेकिन अभी तक नहीं आए ना। हमार मना जौन है डरात है, डरात। हैं? पता नहीं कहाँ रह गए, साइकिल लेके इतना देर से गए बाटे। अनर्थ होइगा सासू अम्मा, अनर्थ होइगा। का होइगा रे पतोहिया लोगन? काहे केतना हाफत हाफत आवत ही तू सबे? लीलगा वालगा खरीदे है का? अरे दादा रे दादा, हे सासू अम्मा, तू बिलाए गई, बिलाए। अरे कैसे बताई तू का सासू अम्मा, कैसे बताई? का रे भतरा काटी, तोहार दिमाग तो नहीं खराब होइगा है? ई का अनाप शनाप बकत बाटियो, हैं? का होइगा है? जान परत है ना, कुछ गलत सलत देख लियो है, हैं? गई रहे खेते कहीं, हाँ, गेहूं वहूं काटे, हैं? मने का होइगा ऐसे चिल्लात बाटियो दोनों जनी, का होइगा है? साफ साफ बताओ हमका, कुछ सांप आप देखे हो का? ए बूढ़ा, सांप नहीं देखा गवा है, सांप सांपिन के जोड़ा देखा गा, जोड़ा, नाग नागिन दोनों इकट्ठवे रहे। जोड़ा ही रहे? कहाँ, कहाँ रे, कहाँ? हम समझे नहीं, बताओ कहीं, साफ साफ बताओ हमका। हे सासू अम्मा, ओ ससुर जी कहाँ है? बुढ़ऊ कहाँ बाटे? हैं? जाना थी कुछ? वही तो कहे हाँ, बाजारे में ही है, चाय पिए खातिर ढाबलिया पे ही है, हैं? कहत रहे अबे आई तो 10 मिनट में ही है, लेकिन अभी तक नहीं आए। सासू अम्मा हो, वह चटकीलवा के बूढ़ा के साथे ना रंगनलिया मनावत है, रंगनलिया। रंगनलिया मनावत बाटे? ई तू का कहा थी रे? अगर तू का विश्वास नहीं हुआ था ना सासू अम्मा, तो चलो, अब आवत होइहैं लौटा लौटा चटकीलवा के घरा भैरवा, हैं? हम का कही थे, चलो वही खड़ा हो जाता है, साइकिल में बैठा के लेके आई है ना, तब तू का भरोसा पड़े। हे सासू अम्मा, तोहार तो जान परत है ना, जिंदगी खराब हैगा जिंदगी, हैं? हम तो कब्बो ना सोचे रहन कि आपन सबके बुढ़ऊ यही में निकर जइहैं। हाँ, जेके खातिर तू भूखी रहत रही हो, करवा चौथ व्रत भूखी रहत रही हो, वह व्रत के कीमत अदा नहीं कर पाए ससुर जी। हाँ, ए सासू अम्मा, का बताई, हमका तो सोच के घिन आवत है, घिन। आज इनका दोनों जन का हम छोड़ब ना, चाहे जवन हो जाए। हैं? बताओ लिहान, हम तो सोचे ना हमार बुढ़ऊ पति परमेश्वर बाटे, लेकिन तो ये तो हजरू गाड़ू निकर गए। हाँ, जैसे मुस्कान अपने आदमी सौरभ के यहाँ मरा दीस रहा, आज अपने बुढ़उआ का हम मार देबै। बोटी बोटी काटा, बोटी बोटी। हाँ, ड्रम कहाँ है नीला वाला? उठाई थे, ले चली तो है। आज उनके बुढ़ऊ के यहाँ ना बोटी बोटी काटब हम, बोटी बोटी। हाँ, जैसे वो 15 टुकड़ा करे रही, हम 20 टुकड़ा करबै। हाँ, इनके गोटी गोटी काट के मिलाई देबै, मिलाई ड्रमवा में। हाँ, कहाँ रखे ड्रमवा बताओ तो? चलो, चलो, चलो सासू अम्मा, चलो, हम दी थे तुहका ड्रम। हाँ, चलो, चलो। हे बड़की जीजी, ई तू का कहत बाटू? मने बुढ़उआ का मारे खातिर ड्रम लेके अइबो? जब अपने सासू अम्मा के साथे इतना गलत करी नहीं, तो उनके बोटी बोटी तो काटे के परबे करी। हाँ, ड्रम हम लेके आई तो है। अरे बाप रे बाप, ई हमार बुढ़िया कहाँ से आए गए दादा, कहाँ से आए गए? आओ बुढ़ऊ आओ, तोहरे खातिर हम नीला ड्रम लेके आए बाटे। हाँ, आओ, आई अम्मा परिवेश करब, आओ, आओ। जैसे तू हमका धोखा दिया है ना बुढ़ऊ, हाँ, जैसे, का बोलत है ना, अब तू का हम बोटी बोटी काटब, बोटी बोटी, 20 टुकड़ा कई के, आ ये ड्रम में भर देबै। हाँ, तू हमका बहुत कचाया हो, जारे भुजे खाए हो, हाँ, जवानी में तो उत्पाती रहबे करे हो, बुढ़ापा में तू ना छोड़त हो, हाँ? बता, दूसरे के मेहरारू कौनो बैठा है घुमावत बाटे, साइकिल पर सैर करावत है सैर, हैं? तोहर बुढ़ऊ हम बोटी बोटी काटे, बोटी बोटी। हाँ, हम चक्कू लिहा हन, सासू अम्मा हो, तू ड्रमवा उतारा और बोटी बोटी काटो ससुर जी के। देखत हो, कवन में पीछे बैठी बाटे दबक के, मर्द मर गवा बाटे, और आने के मर्द कवन में चपकाए के बैठी है। हाँ, शर्म लिहाज जान परत है ना, इनका हइये ना बाटे, हइये ना बाटे। अरे, हम तो दवाई आने गए हैं मार्केट में यहाँ, हैं? तब मिल गए बनवारी बप्पा, तब हम सतवा बैठ के चली आए हैं। भतरा काटो नहीं के, तोहार सबका जौन रंगललिया रहा ना, कुल पता पर गा हमका। हमरे पतोहिया लोगन गई न हुआ ट्यूबवेलिया पे यहाँ पानी भरे खरती, आ दोनों जने जब चुम्मा चाटी करत है ना, सब पता लागा, सब पता लागा हमका। हाँ, हे बुढ़ऊ टड़ऊ, अब तोहार हम बोटी बोटी कई के यही ड्रम में यहाँ भर देबै। हाँ, ऊपर से सीमेंट डाल देबै, सीमेंट। हाँ, देखा करो। ए बूढ़ा, ई तू काव कहत बाटी बूढ़ा, ई काव कहत बाटी? मने हमार बोटी बोटी कई देबा? अरे दादा रे दादा, हमसे गलती होइगा बूढ़ा, गलती होइगा, हमारी हालत ना कराओ। काहे ना करी, काहे ना करी? हाँ, देखा करो तुम, रुको, रुको। ए ललकी देखे, ए ललकी, ए बड़की, फटाफट पकड़, पकड़ पिछवा का, कहूँ भाग ना जाए। दोनों जन का पकड़, वलार, और दोनों जन के बोटी बोटी काटी, और ड्रम में पैक करी, पैक। हाय रे दादा रे दादा, हमका भागे दियो, नहीं तो सही में ही हमका बोटी बोटी काट। कुदाव लिहल, यहो पिछवा बैठी बाटे, लदी बाटे, ई नहीं कि आपन जान बचावे। भाग रे भाग, हैं? उतरत काहे नाहीं हू? लदी ही पिछवा कइहाँ, भाग भाग। भाग के देखो, भाग के देखो अपने नानी के लेके सथवा, तुका हम जहाँ मर्जी जाबा खरेद खरेद के तुमका मारब, खरेद खरेद के मारब। हाँ, बोटी बोटी करबा, बोटी बोटी। देखा करो तू, कहाँ तक भगिहैं ये दहिजरी पुतौ बुढ़ऊ, कहाँ तक भगिहैं? आज इनका हम दरंग मइहाँ पैक कइके तब्बे मनबै। हाँ, चाहे जवन होइ जाए, इनका आज मारिन डरबै, मारिन डरबै, बोटी बोटी कटबै, बोटी बोटी। पकड़ो, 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 जल्दी पकड़ो बुढ़ऊ कइहाँ। हे बड़की जिज्जी, ये सब ना हुआ कि सासू अम्मा सही में बोटी बोटी काटे लागे, हैं? न तो बूढ़ा का जेल होइ जाए, जेल। देखा तो भैया बाबू लोग, देखा था आजकल के बुढ़वन के कौनो भरोसा नाहीं बाटे, हैं? सही कहित है कि नहीं? लेकिन आप सब एंजॉय करो, एंजॉय, ठीक कहित है कि नहीं? दीपक कार्टून कहानियाँ, ठीक है, ई चैनल पे यहाँ लाइक करो और सब्सक्राइब करो नीचे लाल बटन वाला, सब्सक्राइब करके जाओ और अपना प्यारा प्यारा कमेंट लिखो। अगला वीडियो जो आई ना, आप सबके नाम आई, ठीक है? वीडियो लाइक करो, शेयर करो, ठीक है? दीपक कार्टून कहानियाँ नाम याद रखो, ठीक है? फिर मिला जाए अगली वीडियो में, यहाँ फिर मिलेंगे।